हाय रे मोरी मइया, हाय रे दादा, एन्हन तीनों मिली का देखो केस खर्राटा मारे हैं। एतना सूरज भगवान निकर आए, एन्हन भतार काटिन सोवती हैं। ए मोटकी, मोटकी, ए दखिनहिया, ए ललकी। अरे मोरी मइया, भवानी परे जाए दादा, इनके सब जनी तो कुंभकर्ण के नींद लेहे बाटी। मोटकी, ए मोटकी, ए दखिनहिया, जुल्फहिया, ए जुल्फहिया, ई तो जुल्फहिया और 7 घड़ी के नींद लेहे बाटे। देखत हो भइया, देखत हो भइया बहिनी लोग, अगर आज तुलसी माई के विदाई ना होती तो हम इन्हें सबका जगावे ना आई। कुंभकर्ण के नींद लेके सब जनी सोती, तनिको हानि लाज डर शरम इनके सबके नाई है। अब यह इन्हें सबका बोली तो सब कहे ससुइया बहुत बेकार बा। अब का करी हम, हमार सांस फूलत है, सुबेरे सुबेरे हमें चाय चाही। अरे ये दखिनहिया, दखिनहिया रे। हाय रे दादा, का भा अम्मा, का होई गए? पहले ई बताओ, अगर आज तुलसी माई के विदाई ना होती तो तोरे सबका हम जगावे ना आई। तोरे सब जनी एतना एतना जून तक खर्राटा लेते हो। हाय रे मोरी मइया, एतना जून चढ़ी गए, अबही हमें सबका पूजो करे के है और घर के पूरा कमो करे के है। ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी। हाँ, का हुआ ललका? अरे बड़की जिज्जी, ललका नाई हुए, हम होई। उठा उठा जल्दी, देखो केतना दिन चढ़ी गए, अबही नहाए धोए के बाय, पूजो करे के बाय। अरे अम्मा का करी, रतिया भर धान पीटेन आँख लागी गए, पछिलहरवा जान नाई पाएन, देर होई गए। हाँ अम्मा, हमरो अखिया लाग गए, नाई जान पाएन। हम सपना देखत रहेन कि नहाए धोए कुल काम कई के पूजा करित हई। हाँ हाँ, सो काहे ना सइबू, सोई लो सब जनी जतरा जतरा सोई पाओ, भिरही महीना है, बाद में सोक मौका ना पइबू। हाँ हाँ हाँ, उठा दखिनहा, हम बर्तन माज लियो, तू बहार के सइती लियो, और बड़की जिज्जी जाए दुआरा महरा बहार के गोबर बहाए दे और नहाए धोए के चलो सब पूजा करा जाए। हाय, हमहू कौनो काम हो तो बताई दियो, हमहू करा करी। अरे नाही अम्मा, बहुत बड़ी गलती होई गई, चलित हई हमरे सब करे। देखो बच्चा लोग, टुकुर टुकुर ताकव ना, आँखी बंद कइ लियो, हाथ जोड़ के तुलसी मइया से प्रार्थना करो। हे तुलसी मइया, हाथ जोड़ के हम तुमसे प्रार्थना करित हई, हमरे तीनों पतोहियन का सद्बुद्धि दियो, अपने अपने परिवार में सब जनी खुश रहें, हमहू कहिया एक लोटा पानी दिए तुलसी महारानी। हे तुलसी महारानी, हाथ जोड़ के तुमसे प्रार्थना करित हई, हमरे बूढ़ा का सद्बुद्धि दियो। बहुत गरियावत ही, बहुत झगड़ा करत ही, बहुत परेशान करत ही, हमरे सबका तुलसी महारानी सुख से रहे नहीं देती। ई मेर आशीर्वाद दियो, ये ई मेर होई जाए तुलसी महारानी, खाली बैठी रहे, टुकुर टुकुर ताके, कुछ बोली ना पावे। हे तुलसी महारानी, हाथ जोड़ के हम विनती करित है, हमरे बूढ़ा का सद्बुद्धि दियो। जतना भर जेवर गहना कुल धरे हुए, कुल हमही के दे दिए। दखिनहा का और बड़की जिज्जी कहिया देवे न करे। हे तुलसी महारानी, हमरो मनोकामना पूर करो। हमार बूढ़ा हमें खूब मोहाए, हमसे कौनो काम न करवावे। ललका जिज्जी से और मोटका जिज्जी से करवावे, हमें बैठाए रहे और जतना भर जेवर गहना हुए हमार बूढ़ा कुल हमें दे दिए। और हमरे बुढ़उआ हमें बहुत मोहाए, जतना भर रुपया हमरे बुढ़ऊ के बैंको में बाय, कुल चुप्पे से हमरे बैंक में ट्रांसफर कइ दिए। और मोटका जिज्जी और जुल्फा से बतइबे न करे तुलसी महारानी। हे तुलसी महारानी, हमरे तीनों पतोहियन कहिया एतना गऊ कइ दियो, एतना साधु कइ दियो, ई मेर इन्हें सबका आशीर्वाद दियो कि जवन हम कही वतने भर करें, अपने मन से कुछ न करें। हे तुलसी महारानी, एक विनती हमार और सुनि लियो। जतना भर हमरे भइया बाबू बहिनी लोग हैं, हमार वीडियो सब देखत हैं, सबका एतना आशीर्वाद दियो कि खुश रहें और सबके मनोकामना पूरा करो। ए मोटको, खाली मन्नतिये ना मांगो, तुलसी महारानी का काठू गाना वाना गाय दियो। हे तुलसी महारानी, तहार गोड़ धरित हई। हे बूढ़ा, तहार गोड़ धरित हई। और जतना भर हमार वीडियो देखत ही, सास, जेठान, नंद, चाची, मौसी, काकी, दीदी, बहिनी, सबके हम गोड़ धरित है। हमें जवन मांगिन तवन मिला सजना, हमें जवन मांगिन तवन मिला सजना, भाग खुला सच हुआ मेरा सपना। जय तुलसी मैया, जय तुलसी मैया, हमें इतना आशीर्वाद दियो मैया, हरा भरा रहे मेरा घर अंगना। जय तुलसी मैया, जय तुलसी मैया, सास हमारी देवी जैसी, ससुर हमारे देवता जैसे, प्यारी देवरनिया बहिनी जैसी, देवर मिले हैं लक्ष्मण जैसे। जय तुलसी मैया, जय तुलसी मैया। राधे पूछ रही तुलसी से, तुलसी कहाँ तेरे ससुराल, तुलसी कहाँ तेरे ससुराल, तुलसी कहाँ तेरे ससुराल। राधे पूछ रही तुलसी से, तुलसी कहाँ तेरे ससुराल। नील गगन है मातु हमारे, नीलकंठ है पिता, वृंदावन ससुराल मेरी है, मातु देवकी सास, वहीं मेरे भरतार। बिन मेरे उन्हें भोग न लागे, भूख मिटे ना बिन मेरे। इतना परिचय है काफी कि पूछ रही तुलसी से, तुलसी कहाँ तेरी ससुराल। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। और भैया बहनी लोग, लाइक करे का तो जरूर ना भूला जाए। और भैया बहनी लोग, आज नौकी सड़िया में, मेकअपवा में हम केस लागित है, तो कमेंट कइके इहो बताए दिहो, काहे से बहुत दिन के बाद हमें जाए के इहे साड़ी मिला है पहिरे का।